यह जुनिया? हाल चाल सब ठीक है दीदी। गरहन चमेली के बगियो का लंगिया यह जुनिया बहिरे। अरे दीदी, तुसे काव बताई, उनके एक ठो आम का पेड़ है, वहाँ अतना आम लदा है, अतना आम लदा है कि काव बताई। अमवा अमवा देखाए पड़त है, पतिया तो एको देखाए नहीं पड़त। सही कहत हू रे झिनकी? सही कहित है दीदी, झूठ नाई बोलित, राम दे कहित है दीदी। ओकर भतार काटी देखो, ओकरे मुँह से बक्को नाई फूट है कि हमरे अतना आम लाग है। अबे हमरे हियाँ लाग हुअत तो हमसे माँगि के ले जातीन और चोराई के लिहा जातीन। सही कहियो दीदी, वो ऐसे करत हिन। कौनो बात नाई, आज हमहू सब चलबे उनके मही के चोराई लीन जाए आम। ठीक कहियो दीदी, चला जाए, आज हमहू सब चोराई लीन जाए। सबके मही के रोज चोरौते ही, आज हम सब चोरावा जाए। हे अम्मा, हे अम्मा, कहाँ चलती हो? हमहू के यहाँ चलो। भाग भगवती गाड़ा यहीं से, हम सब कहूँ नहीं जाइत है, ये तो और हरदम पिछुआए रहत है। अरे लिहा चलो झिनका यहू कइहाँ, छोट का लड़का है, का भवा, यहू चला चले सथवा। चल भगवती गाड़ा, तू चल। अरे ये हमार बहिनी, तू सही कहत रहियो झिनकिया, कतना आम लाग है। अरे बहिनी, अतना आम लाग है वहाँ कि देखो केस अपने आप चुवत है और केस डढ़िया वढ़िया निहुर गवा बहिनी। हे भगवान, कतना आम लाग है, अतना आम तो लाग तो हम कबहू देखबे नाई किहन। बड़की अम्मा, बड़की अम्मा, हम हाली हाल तोड़ लेई। अरे नाई रे कल्लुआ, अब्बे हम तुरबे और तू सबे बीन्यो। अरे झिनकी, निचवो के बीन लिहो कुल, एक्को छोड़ेव ना, जौन हम गिरइबे, उहो बीन लिहो, और जो निचवा है, उहो बीन लिहो। अरे बहिनी, कचकने के ऊ बनावा जे गलका, हमें बहुत नीक लागत है। और पक्कने के, आ तोहे बड़े जने कहत रहे कि आम रस बनत है। जब से हम सुनेन है, तब से हमरे राल चुअत है। हमार मन कहत है, कतना जल्दी हम आम रस बनाए डारी, तो पक्कना लिहा चला जाए, आम रस बनावा जाए। अरे दीदी, जल्दी जल्दी तूरो, ना तो जो कहूँ चमेली आए जइहैं, तो ना पक्कने मिले और ना कचकने मिले, जौन ते राल चुअत है, वो चूते रह जाई। बड़की अम्मा, बड़की अम्मा, हमहू लेबै आम रस। ठीक है भगवती गाड़ा, तुहू ले लिहो। अरे देखा तो भैया बहनी लोग, कतना आम लाग है, अतना आम लाग तुहू सब देखे हो? अगर तुहू सब देखे हो तो कमेंट में जरूर बतायो। अरे चोराए लिया जाए हो, चोराए लिया जाए, चोराए लिया जाए हो, चोराए लिया जाए, चमेली के अमवा चोराए लिया जाए। चोराए लिया जाए, हाँ चोराए लिया जाए, चोराए लिया जाए हो, चोराए लिया जाए, चमेली के अमवा चोराए लिया जाए। अरे तूर तूर आम रस बनाए लिया जाए। चलो चमेली का अमवा चोराए लिया जाए, चलो चमेली का अमवा हिलाए लिया जाए। अरे क्या हुआ बहिनी, हमार अमवा कुल तूरे लिए थियो? अरे झिनका और बड़की दीदी, तू दोनों जनी बहिनी हमार अमवा चोराए के तूरे लिए थियो कुल। अरे ये हमार बहिनी, अब हम का करी? अरे दादा, अब तो हमें चमेली ना छोड़िहैं। अरे चल भाग चल रे छगनवा, चल भाग चल। अरे इनका भतार काटो के देखो, कैसे ये हमें अकेले छोड़े जाथिन। अरे झिनका भतार काटो, आज हम तुहें छोड़ब ना, अता झोटा ओटवा उखाड़ डरबे हम। जब से तू देखियो है कि हमरे मतना आम लागे, तब से एकरे पीछे हाथ गोड़ धोए तू पड़ गई है। देखो चमेली, झूठ झूठ तो हमें तू कहो ना, हम तोहरे आमे आमे के पीछे नाई परी हन, हम खाली वैसे आयन ना बड़की दीदी के यहाँ देखावे, वो चढ़ गई पेड़े पे तो हम का करी? अरे ये भतार काटी देखो, के समय बझाए दिए थी। अरे हम अपने बूते ना आए हैं, यह लेके आई है हमका। अरे भतार काटिन, आज हम तुहें दोनों जन का न छोड़ब हम, आज दोनों जन का झोटवा नोच डारब। देखो चमेली, जो तू हमें मरबो तो हमहू तुहका मारब। एक तो चोरी और ऊपर से सीना जोरी, एक तो हमरे में का आम चोराथिन और ऊपर से कहाथिन मरबो तो हमहू मारब। ले मारो। मरबे हर जइया अब्बे झोटवा तोर उखार के। तई मरबे तो हमहू मरबे खूबे खूब लथार के। मरबे हर जइया अब्बे झोटवा तोर उखार के। अरे रमवा रे रमवा, आज तो हम गयन, आज तो चमेली हमें छोड़िहै ना दादा। अब हम का करी, कौनो जुगाड़ बनाई, नहीं तो आज हमरो झोटवा ओटवा नोच लीन जाए। अबे देखियो भैया बहनी लोग, अबे देखियो कैसे हम बचे के जुगाड़ बनाई थे आपन। अरे दादा, बड़की अम्मा गिर पड़ी, अरे दादा, ये देखो बड़की अम्मा चोटाई गई। दीदी, हे दीदी, उठो दीदी। तुहे का होइगा दीदी? उठ परो दीदी, उठ जाओ दीदी, उठ जाओ दीदी। तुहे हम और आम तूर के दे देबे, तू उठ परो खाली दीदी, तू और आम लिहा जाओ हमसे, हम कुछ ना बोलबे दीदी। देखो भैया बहनी लोग, मोटका कितना चालाक हईन। मोटका का ऐसे ना सोचो, मोटका बहुत चालाक हईन। उठो बड़की अम्मा, उठो। अब आम चोरावे कबहूँ ना जावा जाए। उठ परो बड़की अम्मा, उठ परो। उठ जाओ दीदी, उठ जाओ। अब यही मेर कब्बो ना होए दीदी, उठ परो, अब कब्बो ना जावा जाए आमे खातिर कहूँ। अरे दीदी, उठ परो दीदी, कहन ना कि अब ना मरबे पिटबे केहू कहिया, खाली तू उठ परो दीदी। देखो भैया बहिनी लोग, कैसे हम बच गए, अमवो मिल जाए और केहू हमें कुछ बोलबो ना करे।